या बाटे भैया, देखा। नंबर 1 के है। काट के गिराऊ। का कहा? कुछ ना। हाँ। ना तुम कट गए तार तो दोबारा जुड़े ना। तो दिमाग खराब है का, के है तू? हैं? अधिकारी। अरे अधिकारी, फिर तू ये साला ना बन गया। सुखई, ओ सुखई। केहे चिल्लात बाटा तू? कहती भौजी, सुखई ना आया का? नाही, वो तो ना बाटन, काहे का? अरे बिजली बिल निकालित ना, मीटरवा कहाँ लागा हो, दिखा दे बस। अब अबे तक का रहा जो ना तू बिजली के बिल निकाले चला आया बेटा? 4 दिन से हम फोन करता ही, लाइट ना आया बा, तार जोड़ता, ओकरे बिना ना आया, बिजली बिल निकाले बिना आई गया। लाइनमैन तार जोड़त ही, हम थोड़ी खंभा चढ़ी है। हम कहते तू ना जोड़ता तो फोन करके क्यों भेज तो सकत रहा है। अरे तो हमका थोड़ी फोन कह रहू। तो के करे रहे? गाँव वाले करे रहे का? कतो तो क्यों भेज देख रहा तो का? अरे भौजी जुड़ गए बे, सब सड़क वड़क वाला सब जोड़ता है, मेन मेन लाइन गिरी है खंभा। ये गर्मी से तुम हाल बेहाल बा, देखा बाटे पसीना पसीना भा बाटे, तोरे ना समझ में आता, बिजली बिल करे पहुंच गए बाटे हियाँ। अरे तो हम कहे ये गौना मा ही सबको निकाल लिए इसे। जा पहले हमरे खेत लाइट बनवा, तब आया बिजली बिल निकाले, नहीं तो आया नहीं, उठाओ बिल तो तोरी डाल भी जान ले। तो जा ही वो हरिये जोड़ा तहाँ बोलवा देते हैं। बिल निकाले को जब चला ही है लप्पा थे। हेलो, हाँ, हुआँ जोड़ लिया कि ना यार? जोड़ लिया, आवा यार हियाँ, सुखे हियाँ, पूछ ला के घर आए। भौजी यहाँ यार बिगड़ गया, बिल ना निकाले देती यहाँ। हाँ, जल्दी आवा, बोला देते भौजी, गुस्सा जिन। तो ऐसन गर्मी पड़ती है, हमसे दिन में देखत क्या ये काम करते हैं। हाँ, तो दिन भर मुँह पाकत रही घर में, लाइट सब के आरी बगल लाइट बा, मगर हमरे किहाँ लाइट ना बा। चला ठीक है, चलते निकाले, तब तक आओ तो। नहीं, जब तक तार ना जुड़े ना, तब तक बिल नहीं निकले के बा। और ये घर बा कहाँ कहाँ? का हमरे चार ठे घर बा, एक ठे मड़हिन बा, एक ठे बल्ब जलाई थे, ठीक बा, कि पंखा चलाई थे। बस ये घर है, ठीक है, ठीक है भौजी, जा। का हो साहेब, पहले तार जोड़ा यार। दुकान को लाइन माइन हो गया, आज हम सब कुल घूम घूम जोड़ देवा करा ना गाँव में। ऐसा करा, हमें ला, प्राइवेट है क्या, ऊपर से चिल्लाता हुआ, दरे दरे कुल फालते परा है, जोड़त जोड़त हियाँ देखा था, हालत खराब हुई है। ओका हम तू जानता है यार, भौजी ना जानती है ना। दिमाग खराब करता है, खंभा चढ़े कोई पता चले। चलो ठीक है, देखा तार का हुआ, खंभा जोड़ा जाएगी। जोड़वा देते हैं यार। ठीक बा। हाँ, निकाल ली बिल, कहाँ मीटरवा? पहले लाइट आए दे तो बिल निकाले दे, बता देते ही। चलो नहीं ठीक। पता है निकाल लो, कैसे इशारा करके उनका लिए चला ले, देखिए फिर लाइट ना आवे। अरे अबे जोड़वावत तो है, देखत तो आवा खंभा कहाँ। हाँ तो चढ़त बाटन चढ़ जाइए, लाइट आए जाए, पंखा मा चल लागे तो बिजली बिल निकाल ले, लाइट चला जाए, फिर वो जमा ना करा बाबू, बा ना अभी लगे। अरे हम जमा ना करे के चाहते, हम निकाले के राही जमा अपन करू करके तो कर दी बस। ठीक बा। देखा जोड़वा दिन कि ना? हाँ, लाइट तो आई गई बा। जा, अभी बदली मीटर बा, बिल निकाल ले, लेके जा। चलो ठीक है, जा हवाले। पर्ची दे दे तुका। ठीक बा। भैया श्यामलाल? ना भैया, उनसे मिले खातिर तोका यार मरे के पड़े। का है तो? ऊपर गए न मर के। अच्छा, उनके घरे गया तू ना? हाँ। मीटर दिखाओ, मीटर कहाँ लगा मीटर? आवा। या बाटे भैया, देखा। नंबर 1 के यहाँ एकदम। चाबी ऑन करब ना, एकदम बहुत तेज भागत है। ए, देखा, ए, या हियाँ तई आए ना। अरे अंधा ना आए है हम। अरे यार, ओका हम ना कहत यहाँ आ ना रहा तू। एकदम बढ़िया देखा, 0 से लेके पूरा 12 तक स्पीड बहुत तेज चलत है एकदम। नंबर 1 के। और इंजनो एक नंबर 1 के है, समझे? और एक जानते हैं, वो एवरेज बहुत तगड़ा देत है। तू हमका से का समझता? अरे यार भैया, जानता ही ग्राहक है ना। अरे यार भैया, ई मीटर ना हम कहता ही। अरे यार, हम जानता ही तू जौन कहता भैया। यार जानता है, 72,000 तू दे दे, लग जा यार एका। तू यार लाइनमैन इनका बताओ यार। अरे यार, अरे यार, हम बोला जिन, हम जानते। अच्छा चला, मान ला गरीब हो गया यार तू, अच्छा 69 दे दे, लग जा एका। अरे यार, हम बिजली के मीटर कहत ही यार, कुछ समझो तो। हाँ, बिजली के बिल निकाले वाले हैं हम सबे, तो तार जोड़े वाले हैं लाइनमैन। अरे यार, कम से कम एक देख ले होते। अरे तो यार, हम सोचे भैया हो जाए, लगता है तार सब यार। ई मतलब है ना, तू गाड़ी बेचत था, यही ना पकड़ा देवा जबरदस्ती। तो आवा फिर वो बाटे। हाँ, तो उहै इतनी देर से पूछत है, सुनते नहीं। का थे भैया? हाँ? साहेब, तू जाके निकाल के, अगर साहेब तलिया जाए, लइ लेब ना, रेटवा पड़ जाए हमारे इनके तो। लइ ले, का हम रोकत है यार, वैसे भाई तो चानी चानी बा, इतना तार, इतना खंभा गिरा है, रोज खींच के बहा देता, हमहू ज्यादा पगार तो बनती है। 69,000 दे दे लइया। 69 ज्यादा मांगता है, अगर 50 का देता हो तो हमरे साहेब खरीद लेंगे, हमरे ताई। 1 रुपये कम नहीं, 69। 72 रान है, 2000 कम करे, बता देते हैं। ओ लाइनमैन। हाँ, सर। 5 दिन मतलब 50,000 तो बचे ना ले, तोहरे दम पे खरीदत है, पैसो आज तू दे जा, काम करत रह तो धीरे धीरे काट ले। भाई, तो समझत है। सुना, हम बेचबे नहीं करब, तू सब खिंचाइन करे। अरे यार भैया, इनका सुना पहले, तार जोड़ के लाइनमैन है हमारे साथ, 5 दिन 50,000 बचेन, ये आंधी तूफान को थक। ए साहेब, चला तू मीटर चेक करा। देख ला साहेब। ठीक है, लिख लिया। और जानते हैं? 8000 बिल आया बात है। 8000? हाँ। तो जानता है? हाँ। तो 61,000 दे दे, गड़िया ले गया फिर। अरे यार, गड़िया ले हम ना ले भाई, मेरे पास चार चक्का है। बिल माफ कर दे ना, 8000 तो कम कर देते ही। हाँ, 61,000। तो नहीं बतला। जा दे यार भैया, अबे बजट ना बा। अरे जा भैया, अबे अगर 50,000 बचाए तो ही यार। ये सोचा था एक दाव आंधी पानी आ गया ना तो। तो एका सही से चेक करे है कि नहीं? हाँ, 8000 आवा का जमा कर दिया, अगर 15,000 के ऊपर गवा, जान ला केबल कट जी। सुना देखा, हम बताई, हम तो कहते ही ना, हाँ। 2-3 दिन वेट कर लेते ही हम, बढ़िया से रुपया इकट्ठा कर लावा और गाड़ी लेके जा, हमारा बिलो माफ हो जाए। तबे काहे इतना हलबुलान है तो गड़िया बेचे? कतो गड़िया चोरी तो ना बा? ना भैया, चोरी ना बाटे। तो? कागज वागज निकलवा ले, हमरे नाम निकले। चलो ठीक है। हाँ, तो जानता है, फिर कब लावा था? एक हफ्ता रुका, हम एक गाड़ी ले जाबे। फिर हम बिल ना जमा करब, फिर 15,000 आइए तो एक हफ्ता हम गारंटी ना लेबे। मतलब का तू गाड़ी बेच के जमा करबे? हाँ। लाइट वाइट आवत गया बरोबर तोरी है ना? हाँ, लाइट कबो कबो रुक जात है इसमें। चला ठीक है, चलाओ चलिए। कबो कबो रुके के मतलब? बीच में सटकत है ना, तई फॉल्ट है। अरे चला, दिमाग कम है यार, आवा। तो इससे ज्यादा दिमाग होए। हाँ, यहाँ दिमाग कम होए, बता, बताइए। ओ मुनेसर, तू ही नहीं है? हाँ भैया। मीटर कहाँ लगा है, दिखाओ। कौन मीटर? लाइट के बिजली बिल निकाली के। अरे एकदम लंठा का यार, देखा का इतना बड़ा जनरेटर रखे है, लाइट हम यूज नहीं करी यार। का 12 महीने ये जनरेटर चलाओ था रातों दिन? हाँ यार। अब भाई ना चल। हाँ तो भाई ना चलता तो भाई लाइट ही ना आने घर में, इन्वर्टर चार्ज है, उसी चलती है। अरे यार, केबल ओमू साहब आ खंभा पर सब ना घर में। यार, पड़ोसी ले गया है भैया। ओहो, इतना बड़ा घर में यार लाइट ना ले कनेक्शन ना। तो देख ले। अरे देख के आओ तो केबल गया, लेकिन मीटर वो ना मिला हमका ना। हाँ तो काम करो, अब तो भैया पकड़े पकड़े आवा, जहाँ कटल है वो बता दे कहाँ बात है। वो केबल छते छते हमका लागत है यहाँ है बात। यार, हाँ, एकदम पागल का ही आवा। के तोका लाइनमैन बना दी। अरे यार, अपने गुण सहूर से बने हैं लाइनमैन, क्यों बनाए थोड़ी? गुण सहूर से बना बाटा, हुआँ तारवा जोड़ दे बाटा। हैं, हुआँ जुड़ा होए कि नाहीं तारवा मा? अब हियाँ जनरेटर में जोड़ा दगे की रहे हो। जाओ का छटका लेना, फिर हम तो उहे छटका रहा ना, फिर जोड़े, और उहे लाइन पकड़े पकड़े हमका लागत ये है, ये यार। वहाँ मूड़ो न खराब करे, बना दे, गर्मी बहुत है, दिमाग खराब है का जान ले। ऐसा करा ना, जौन केबल लगा बा, इनके घर में आवा, ओका काट के गिरावा बटोर ले। कौन केबल? ठीक है। जौन खंभवा था, और कौन? ए लाइनमैन, उधर आवा। अगर हाथ पैर आपे सलामत चाहत हो तो ऐसा लौट ले, हमर जाए के कोशिश ना करे। देखा, हम अपने साहब के कहा करते ही जो ना होकर कहे हाथ काट के गिराऊ। का कहा? कुछ ना। का बा, धमकिया होता है का तो कहो? धमकियावक ना, अब लाइन काटे जा रही, पता ना काहे उठ के खड़ा हो गया था। हम कहते हैं, "नरा, नरा, यार, ये देखा पहले ये जनरेटर हम चलाए थे रातों दिन।" अरे यार, तू कहाँ जनरेटर चलत बा? बल्ब के तोरे घरे चलत बा। अरे तो यार, इन्वर्टर लगवाई भैया, अंदरवा जब चार्ज हो तो बाद में जलाए ना। चलो दिखाओ हमका। हम तोका घर में लिया चली दिखाओ। साहेब, कूलर चलता है, कूलर देखा कितनी तेज आवाज आवत है। कूलर घरे चलता है, बरोबर आ, कहता इन्वर्टर लगाए हैं। अरे तो यार, चार ठी पैनलो लगाए। ऐसा करा ना। ऐसा करा, चला छत देखिए, यहाँ पैनल वाला आगा है। रुक जा, लाइनमैन, ऐसा करा मुँह। हाँ। यार, हाँ। ये तो कुछ दे, कर ले। हाँ। ना तुम कट जे तार तो दोबारा जुड़े ना। तो दिमाग खराब है का, के है तू? हैं? अधिकारी। अरे अधिकारी, फिर तू ये गलत ना कर दिया। मरे डंडा को भाई मलाई बना के बता देते ही। तो हम पैसा दे ही यार। अरे तो यार मीटर दिखाओ, हम बिल निकाल यार। तो मीटर लागे नहीं बता यार, कौन मीटर दिखाई तो? चलते साहब, नमस्ते, आगे जोड़े कुछ बताया। मोशन का है यार? निकल ले। सुना मन में तो कल